ई ठंड मौसम में जूस और चाय मिल गए बाटे संगरी पिए का। नटिनिया नाई कही कि जूसवा पहिले दई दी फिर चहिया दी, या चहिया पहिले दई दी फिर जूसवा दी। संगरिया लइया ही इतना मुँह देखावत है हमरे ऊपर। अब का करी, पिए के परी, पहिले चहिया पी ली, नहीं सेराई जाई। जूसवा तो पिया करब, ठंड ठंड बाटे। हाँ बहिनी लोग, भैया लोग, ई बिटिया टिटिया अजीब बाटी। कबा कबा इतना मोहइया ऐसे लागत है कि जनवा दई दिए। देखे, एक मिली जूस बना के दिया है, तो एक मिली चाह। बहिनी लोग, भैया लोग, हमार पतैया कब्बो ना एक संगरी दुई चीज दी बनाई का। आ का करे के बाटे, माने भतार काटा लोग चाहे ना माने, आ नहीं तो चार दिन का जिंदगी है, कैसा कैसा बिताई लिया बाय, भाड़ में जाए, भाड़ में। हाँ, मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हाँ, हमें क्या हो गया है। तुम्हीं से दिल का राज बताएं, तुम्हीं से राज छुपाएं, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। चाहे चाह पी, चाहे पानी, हमहू हई अपने घरा के रानी, हाँ नाहीं तो। बुढ़िया रे, या बुढ़िया, कहाँ है रे चंपा, बसंतिया के अम्मा? आई गइन जल्लाद कहूँ के, आई गइन। अरे दोनों मिलन से नयन लड़ावत हइन नयन, गुड़िया के अम्मा से, गुड़िया के माई से। अरे हाँ बहिनी, वही सासू अम्मा, अब ओकरे अम्मा से। दुई के दोनों जनी के बीचा में दहिजर पूत बैठा रहिन, जौन जौन अन्हरा दियत रहिन खाए पिए का, यहाँ खात रहिन खात। आज बोला बनाई चाहे जौन मेर के यहाँ बोलावें। प्यार से बोलइहैं त ठीक, गुस्सा से बोलइहैं त ठीक, नफरत से बोलइहैं तबो ठीक। बोलिहैं ना हो, बोलिहैं ना, बूढ़ा दिलवा के राज खोलिहैं ना। बोलिहैं ना हो, बोलिहैं ना, दिलवा के राज कबो खोलिहैं ना। चाहे तू मारो गोली, चाहे बरसाई दियो तू बम, हम होई गंगा राम के बिटिया, बोलबे न मरते दम। बुढ़ियावा, ए बुढ़ियावा, का कहत है रे गंगारामा के बिटियावा? अरे बोल दियो, बोल दियो ना, हम आई गए ना, त लह सोटवे सोटा ना मारेन तुम्हें बूढ़ा टूढ़ा, अब तो चर्बी हम गारी है भाई, रुकी जाओ। हे गंगाराम का बिटिया, हे गंगाराम का बिटिया, हिरन ताका तो, ताका हिरन नहीं मारब एक सोटा बा, पलटी जाबू, यहीं उल्टी जाबू। काहू? अरे मत दे, मत दे, हम तो कहे नाई बोलबे, लेकिन बहिनी अगर नाई बोलबे तो ई बुढ़वा हमें कूट दी। हमें का पता रही सोटा लइके आवत है दादा। हे अम्मा, पिए ना ये बहिन चाहिए दादा, देख तो खाते पूरी तरकारी है, देख खीर ले आ रहे हैं, खीर। वो हरियन का देखत है जैसे शैतान देख लिए हुआ से। अम्मा रे आई खावे नहीं, हले, हले अम्मा। तोहरिया माई धिया का खाली खाए के पड़ा बाटे। हमार पतवाह बेटवा, आ मेहमान से हमान खेता मारत बाटिन। तोहरे लोगन का रुकी जाओ, रुकी जाओ, यही लाठी से ना कूटेन, त हमहू बनवारी का बाप नाई, मोटका का बुढ़ऊ नाई। बाबूजी? हाँ बिटिया, बाबूजी। आ ई बाबूजी, आज तोहरे लगन का एक एक लाठी त जरूर मरिहैं। फिर ओके बाद घिर्रावत खेते लइका जइहैं, जानियो? अरे हमार ततई, ततई, अरे हमार बाप, फोड़ दीस बुढ़वा दहिजरा क पूत मुड़वा। रुक जा बिटिया, तोहरा असरी हुए, रुक जा। लेता हूँ। अरे अम्मा, अम्मा रे, बुढ़वा बाबूजी फोड़ दीन रे अम्मा। अरे अम्मा ताता, अरे अम्मा ताता। अब दुई का दूनो जनी, कान खोल के हमार बात सुनो, चुपाई मार के सन्नम हमरे पीछे चलो। अगर नाई चली, तभी नहीं एक एक डंडा भिड़ा बाटे कि चार चार। ठीक बाटे, ठीक बाटे, कंतुतुर के औलाद, चलबै तोहरे संगरिया, चलबै, कहाँ लइके जात है आओ? हाँ, तो बस चुपाई मारी के हमरे पीछे चलाओ। अब का ताकत है, जाता हो नाई? या नताइन, नताइन हाँ, तू नाई जाबू? चला नाई जाना तो नाई बाटी, मार के बा कपार अपार फोड़ देबै तोहार। अरे हमार दादाई हो, तू चला अगवा, हम पीछे आई था, ना यही बात मारियो। अरे अम्मा, हमहू के जाए के परी। या हमार बिटिया रानी, नाई जाबू त हमहू ना बचाए पइबै तुहे बच्चा। चलक त परबै करी। अरे हमार दादा। जुई रे, जुई, जुई, पच, पच, हट, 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 हट। ये मेर बैल हाकी जात बाटे, हाँ? मारे के दाइन त बुढ़वा दादा बनी जात बाटे। काम एक ना ढंग के करे आवे। अरे तो हाँ, बुढ़ऊ टूढ़ऊ, अब्बा मारे बब्बा तोहार खोपड़ी सना की जाई, अब्बा जानी जाई आओ। देखा ई है, नीका बतिया बोला तब तुहे बुरा लागत बाटे, मिर्ची लागत बाटे तुहे मिर्ची। आग लागई जाए, जराई जाए, जराई। अब हम जब कुछ बोल दिहन ना त कहियो कि रूपमती गंगाराम के बिटिया कुछ बोली है। अरे चल, चल, ऐसा तो रोज कहत बाटे, लेकिन तोर जबान कैची हुआ है, कतर, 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 कतर चला करी। ए बाबूजी, तू हमरा दुनो जनी के पीछे लोगन का दिमाग पहिले से हीला बाटे। सनकी हो सनकी दुई कई दूनो जनी, एक जनी क चलइबे ना किहन, उन्हें बाद में आके उनका मरम्मत करबे। पहिले तोहरे दूनो जनी सीधे चलो खेते मा, बियन उखारो तो बिया उखारो, नाहीं तो लगी जा धान बैठावे खरती। हाँ, त जाबे करब, नाहीं त तू हमनी का मार मार गुरुम्हा कइ देबा मुड़वा का। अरे रुकि जा चाची जी, रुकि जा भला भाई, तू एतना कस के भागत जाती जैसे तहार ट्रेन उरेन छूटत बाटे, रुका तो। हाँ चाची जी रुका, कहाँ जात बाटी दौड़त दौड़त? दादा हमरा हन संगरिया, हमरन का लइ लिया। अरे हाँ बहिनी, आवा आवा, तोहरा लोगे आओ। अरे वाह मुनीराम भैया, तुहू जात हयो? हाँ, हाँ, गुड़िया का अम्मा, हमहू जाइत बाटे, हमहू। हम नाई जात त तुही बताओ भला भाई, कैसे काम निपटे वाला, घर के बड़ा बड़कवा हम होई जाब। ये दादा, उहे तो हम कहे ने आज तू काहे नाई गयो खेतवा बपई? बहुत तू हमें नोटिस करे लाग बाटू, ये हमरे गुड़िया का अम्मा। का कहिस रे बुढ़वा चंपा कलिया? का कहिस हमरिया गुड़ियावा का अम्मा? दहिजरुक पूत, वका देखी नाई कि दांत इनका निकरि गा बाहर या चिदवर दिहिन दांत। हरे हमार राम, हरे हमार दादा, ई दहिजरुक पुतवा बुढ़वा, इन्हन का प्यार मा पगलाई गए बाटे। राम दे अम्मा, हम तो कहित बाटे ना, बाबूजी इन्हन के सिखावे पे हमन का मरता गरियावत हई। ये अम्मा, हम तो कहित कौनो उपाया लगाओ, नाई जानत नाई बाटे। का हम नाई जानित बाटे? जानत तो इनके लोग नाई हईन, इनके लोगन के हम ना ऐसन हाल कइ देबे, ऐसन हाल कइ देबे कि दुनिया में केहू को ऐसन हाल नाई भय हुई। कहा गुड़िया का अम्मा, तोहरा तो खेत बारी है भला भाई, तू काहे नाई गई खेत बारी बोवे जोता? उ का है ना मोटका के बूढ़ा, हमरे जतना खेत बाटे वतना कूद पे दिहा बाटे, बटैया पे दिहा बाटे, हमरे नाई खेती बारी करतेन जानियो। अरे हमार ददई हो ददई, ई भतार काटी नाई जाई हमरे घरा से, नाई जाई, ई बसेढ़ा डारे आई हैं। कही तहा बूढ़ा टूढ़ा, जबनिया पर लगाम दियो लगाम, नहीं जानत नाई बाटियो। इहे जौन डंडा लाई बाटन पैना ना, बैलवन के मारे खरती, अब्बे तुहैं मार के तोहार दिया लाल करबा, बजा नहीं जाए। या बाबूजी, बूढ़ा से ना बाजाओ। बाबूजी, हो जल्दी जल्दी चलो खेतवा में। वहाँ बड़े जने ओझा के रखे बाटिन, जौन हथवा से लउआ करत रहीन, अब लउआ ना हुआ था खेतवा में। लउआ ना हुई तो आज बैठ नाई हुई। हाँ बाबूजी, जब लास्ट बचा बाटे, तो जल्दी से बैठा बैठा खतम करो, हरियरी लग जाए घर में। कहा सासू अम्मा, तोहार का कहे का है? अरे हमार का कहे का बाटे, जब मलकिनिया तन्हरई बन गया बाटे ओ घर आके, जवन तन्हरे का बाऊ ना, तवन वही यहाँ घर में हमार, हमार मतलब त कुछ ना बाटे यहाँ घर में। टर टर बोला करबा, बोला करबा, लेकिन तन्हरा ई गनवर करबा हम माए। यही के नाते भतार काटे लोग भाड़ में जाओ। हाँ। कहा सासू अम्मा, टिटेरी हुआ का टर टर बोलबू? आय सासू अम्मा। कही त है, अब्बा मार के अब्बा भुभनवा फोड़ देबै, अब्बा जान ही जायो जान। कह्या बाटे न बूढ़ा टूढ़ाओ, कह्या बाटे न बोलिया ना ना, लेकिन तू बकर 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 बोलता ही रहत आयु। यह जरा कहता ही डंडवे डंडा तुम्हें कूट ढारी अच्छे से। या बुढ़ऊ, बोला बाय, हमरे मुंह बाटे, भगवान हमें मुंह दिया बाटिन, तो हम बोला बाय, तू नाई सुने खाई तू है, तो अपने कान में रुई ठूस लियो, जानियो। अरे तो हाँ गंगाराम के बिटिया, अब्बे फिर जानी जायो जानी, तोहार हम काल बनी जाब। आजा बहिनी भैया, काहे लड़त है दूनो जने? ना लड़ाओ, ना लड़ाओ, चलो खेते चुपाई मारी के। धान बैठबा ना किया तोहरे लग पहिले से लड़े लाग्यो। धान बैठ जाई तो अच्छा से पटकी पटका कई ली हो काय? हाँ, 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 पटकी पटका काहे नहीं करबै? तोहरे करेजा के शांति मिली जाई, जा हमरे पटकी पटका करबै ना। चला, चला बुढ़ऊ, यही लगते ही रोडे पटकी पटका कर लिया जावा जाए, चला। हाँ? कही त बाटे, कायदे में रहो गंगाराम का बिटिया, त फायदे में रहबू। नहीं जो हमार खोपड़ी सनका ना, त तुहें मार, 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 मार सुजाई देबै, जानी जाए। हराम जादव, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का, बैठा बैठा खटिया तुरी हैं, अचार थरिया हुरी हैं। का कहा? का कहा? हम कमाए ना करी त बाट। लड़िया पलटत हयू, नाई देखे, नाई तू लड़िया पलटत हयू। कही त बाटे चुपाई जाओ, चुपाई जा, नहीं बैल पर बैठा का बहाक दे बैलाने का। अब्बा जाबू, अब्बा उतर औला हल्ला उरे। हाँ, हंस लिया भतार काटा, हंस लिया। लेकिन ई ना भुलाया, गदहवा